तोर बरवा हम बहान दिए है। हम कहा थे काला टीका लगाए ले, कहीं नजर न लग जाए। अरे जब हम बूढ़ भए पे इतना निक लागत है, तब तो जब हम जवान रही हुअब, तू हमें देख लिए होतू ना धिया, तू चकराए के गिर जातू हमार धिया। हाँ? हाँ, ये तो तोहर प्रॉब्लम बाटे। तनी भी तोहर के तारीफ का कोई दे, तू ओके जालिम फंस जात हो, फंस। मने तोहर प्रॉब्लम का बाटे? हम तोहरे जालिम ना फंसे है, हम अपन थोबड़वा देखी थे शीशवा में, हम कितनी ब्यूटीफुल लागी थे। इतना सुंदर लागी थे, इतना सुंदर कि कौनो 16 साल का, 15 साल का बेटी नहीं का लागी हमरे आगे। अरे अम्मा, अब हम का बताई, तो इतना नीक लागत है, इतना नीक लागत है कि तोरे आगे चांद भी शर्माए जाए। अच्छा, तू रहा तो तारीफ ही करे का, हम जाने थे हम कितनी नीक लागी थे, हमार हिरवा, हमार धिया। अब छोड़ा हमार बार, हटा। अब जाई अपने बुढ़ऊ के लगे, जाई उनसे पूछ ले तनी कि कौने मेर लागी थे। हाँ अम्मा, जाब तै। हुस्न की रानी चढ़े जवानी, देख के मारे हमका फटका फटका, हो झटका झटका। देखे हमका गोलिया मारे, उनका लगे लगे अटका। देख के हमका लागे दिनों के दिन झटका, हमें फटका फटका। ए अम्मा, गनमा गावत जात हो, जौन वहरियन ना जाए के बा, यहरियन जाए के बा। चल, हमें ना सिखा जानी, हमें कुल मालूम बा। जा हमारे अम्मा, तू कहा तू हमका कुल मालूम बा कुल, लेकिन तुका कुछो ना मालूम रहते कुछो। चली बहनी, हमहू कुछ करी वरी ना, भौजइया हमार जिए ना दे हैं। भौजइयन से ज्यादा खड़ूस तो हमार बुआ बा, बुआ। ए हमार भैया लोग, बहिनी लोग, हमरे तनी चैनलवा पे ध्यान दिहा करा भैया बहिनी लोग। निशा कार्टून चैनल हमार हुए, आ जौन है वीडियो देखा करा। अगर हमार वीडियो पसंद आ जाए तो लाइक कर दिया करा, शेयर कर दिया करा, और हाँ, अपने प्यारे प्यारे हाथ से कमेंट करे का ना भुलावा करा प्यारे भैया बहिनी लोगन। ए हमरे बुढ़ऊ, काव करत है हो भला भाई? हो, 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 ला, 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 ला। आज ही यारो किसी पे मर के देखेंगे हम। प्यार होता है कैसे ये करके देखेंगे हम। है यार प्यार में कोई हाँ, कोई न सोता न जागता है इस प्यार में। ओ कैसे बताऊं यार, प्यार में ये क्या होता है। ए बुढ़ऊ, आंखें खुली हो या बंद, दीदार उन्हीं का होता है। कैसे कहूँ मैं कि प्यार यही होता है। अरे बूढ़ा, तुमका का चाहिए? तू दुई चुरकी बहान बांध के कहाँ जात है, बतइबू हम्मे? अरे, ये हम स्टाइल मारे हैं, स्टाइल। और जौन है, तू ऐसा ही तो अपने बहिन पे और पतोहियन पे ढेर नजर दिखाए रहा था, तू हमका तनको ध्यान ही ना देते। तो यही नाते आज हम सजी संवरी है, स्टाइल मारत है। हाँ, देखा, देखा, कितना हम आज खूबसूरत है। तू जौन है खूबसूरत है ना हमार बूढ़ा, तो कौन यहाँ हम इंग्लैंड के हुई? कुल तो कुल छोड़ा, देखा तोहरे खातिर कितना निक निक के पकवान लेके आई। उठा हमार सैया, तू खाना खा। खा ला बाबूजी, खा ला, देखत है अम्मा तोहरे खातिर कितने प्यार से परोस के लाए बाटी। अरे बिटिया, उ तो हम जानत है कि तोहर माई कितने प्यार से परस के लाए हैं हमरे खातिर खनवा। अरे तोहरे माई धिया के जब तक कौनो मतलब न रही, कौनो काम न रही ना, तब तक इतने प्यार से परस के खाना न लइबा, हम जानत हई। लेकिन अब की तोहरे सबन के चंगुल में हम ना फंसे वाला हई। हाँ, तोहरे माई धिया भाड़ में जा, भाड़ में। बाबूजी, ए बाबूजी, देखा तू हमरे तोहरे खातिर का लाई था। आवत ही भतार काटे हमरे पलाने रे पानी पिए रहे। तोहरे लोग जौन है, हम्मे ना एकदम परेशान कइके रख दिहे है। तोहरे लोग के सबर ना बाय ना, तो लिया देखा, तोहरे सबसे कम हम ना बाटी। अब देखा हमार अगला चाल, हाँ। का हुए बूढ़ा, का हुए हमार दादा? कुछ ना हुए बुढ़ऊ, कुछ ना। अरे दादा रे दादा, मार डारिस हो गंगाराम के बिटिवा दादा। अरे शांत रहो दादा, इतना वजन ना बाटन कि तोहरे ऊपर गिरबे तू मर जाबो, बोल ले। अरे राम, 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 ई का देखे के मिलत बा जी? अखियाँ जा जिज्जी, नहीं तो पाप लागी। उठ जा बुढ़िया हमरे ऊपर से, उठ जा ना तोका ठेल देब। कही थे उठ जा ना तब हम ठेल देब कस के तो थूथुन उथुन फूट जाई। ना उठब सैया, ना उठब। यही शायद हम देखत है तू हमरे ऊपर ध्यान कम, हमरे बहिन पे, अपने पतोहन पे ध्यान ज्यादा देत है। आ देखे तो गड्डी गड्डी रुपयवो देत है, तू हम्मे काहे ना देत है? तू हमरे ध्यान काहे कम देत है, बतावा? उठ जा, उठ जा बुढ़िया, उठ जा, नाहीं त अब्बे तोका चार गारी और चार लात दिएबो करबे, दिएबे चार गारी, बताई दियत हई। ई का बाबूजी, बूढ़ा तोरे साथ जबरदस्ती करत हइन का? अगर अइसन बात हो तो बतावा, अब्बे देखा चुरकिया पकड़ के उखाड़ लेई। अरे पतोहियन, हमें बचावत जा, नाहीं त बुढ़िया हमें मार नाई। अब हम होइ गए है पुरनिया, हमार हड्डी उड्डी होइ गवा कमजोर, ई अब तोड़ ताड़ देई हमार हड्डी गुड्डी। ई हमका मारे चाहत है, लागत है घघवा। अरे बाबूजी, तू यहीं से ठेल ना पावत है कि ढकेल देई? तोहरे इतना जांगर ना बा कि ठेल देई वन्ने? अरे हमरे ताकत ना बा अबहिन, इहे हम सूत के उठा रहे, अउ जैसे सोई के उठे तुरंते हमरे ऊपर हमला कइ दीस, हमला। बचा पतोहिया, अब काव करी हम, काव करी? काव करबा तू हमार सैया, काव करबा तू? हमका रुपया दो हमार सैया। हमरे लगे ना बा रुपया उपया, तोहर दादा कमाई के दिए रहिन, गंगाराम के माई की, तोहर माई दिए रहिन हमें कमाई के? उठा, उठा हमरे ऊपर से उठा। उठ जा मोरे ऊपर से, नहीं तो जब मैं उठे के पाया ना तो तोका मरबो करबू, जान ले। ना उठब, ना उठब, पहले प्रॉमिस करा कि हमें रुपया देबा। पतोहियन का उठा उठा गड्डिया गड्डी देता, हमरे दइया तोहरे ना रह जाते, टूटी पर जात है। पहले प्रॉमिस करा कि जौन हमें देबा तबे हम उठब। अब तुमका हम फेंक देई, बतावा, उठाई के फेंक देई? तू बहुत बउराई गई, टूटे हड्डी पसली। नहीं, नहीं, अब हम ऐसन ना करबे, गऊ माता की कसम, अब हम ऐसन ना करबे, छोड़ दे हमें। तोहरा बुढ़ापा में बहुत जवानी छाए बाटे, अब कुछ कहे तो कहबू कि न त चुप्पे रहे हलवाई के बेटिवा, ना तब मुँह तोड़ देबे। ले, पावत हऊ पापा, अच्छा है।